उहे भैंसिया का? हे, ये भैंसिया देखात बा यार। इतने खसिया में होई? हाँ, ठीक बोले, देखा सही है। भैंसिया देखा में सही लगा तो और कन कैसे दुई चेक करे ना? दुई की का हाल है? पैसा लेके दुआ हाल है। रुका रहा। भैकड़ा हो। आवा, अच्छा, देखिए, आवा, आवा, आवा। रुका रहा। अरे, आवा, हम देखा, मरा ना जाता। ए भैकड़ा, यहाँ बा। हाँ, यहाँ, यहाँ। आवा हो भैकड़ा। बोला, बोला। ये देखा, भैंस बा। हाँ। का हो? आन्हर हो का? के है तुझे अनिया आवा? का हो? अरे, चड्ढा दादा। हाँ। ये भैंसिया हो? हाँ, देख ले। देख ले, देख ले, भैंस एकदम एक नंबर भैंस बाटे। भैंसिया आन्हर का, ओकरा के देखा उज्जर है। अरे, आन्हर ना है ससुरा, कनिका बोला लगे। भाई, ये भैंस बा, देख ले। देख ले, कितनी सुंदर भैंस बा। अरे, ओकरा अँखिया में घुस जाबे सारे, आन्हर का उतारे खा। हाँ, हाँ, आन्हर लगत, तब चार, चार। ए, एकर एक आँख सोने का, समझे कि ना है? हाँ। लकी भैंस गोल्ड, बाटे। सोना। हाँ। हाँ। ई बता, तोहे के कह देस भैंस खरीदे के? उ चच्चा फोन करे रहे हैं, कठन आवत ही, दूध दूध चाहिए। ओ, लिड़िक दिन्नी के पटा का, ओ, दादा? ए, लिया के चला आई बा, के ना के भैंस देबे लिया। अब का करी है, के ग्राहक मिला। एकर सिंगिया बैंड हो गेलो का? कर सिंगिया बैंड भाव जान के। सिंगिया बैंड ना हो। हाँ। ई मैनी भैंस हो, समझा? मैनी भैंस हो, तो को सिंगिया का करे ऐसे हो गेल? अरे, अब तोहे के समझावा भैंस हो, मतलब तो मैनी भैंस। चमड़ा के महीना कि दूधे का? दूधे के महीना। भाई। अरे यार, तू तो गजब है। भैंस लेबै का नाहीं? हाँ। लेबै का? हाँ, जमता? बताओ। हाँ, कुल सही, लेकिन एकर सिंगिया काहे बैंड, ई बतावा। दूध जाना तो कितना देले? कितना? 30 लीटर। अब बताओ। चार बाल्टी मत। अब तू बताओ। हाँ, इतना भैंस दूध देत हुए, और एके दूध अगर जितना देत हो, एके ले जाके वहाँ फूलपुर में कंपनी खुना हो दूध के, जानते होबे, डेयरी के। अमूल दूध। हाँ, अमूल दूध। वही कुल बेच देबे, चकाचक पैसा पावे, 40-50 रुपया किलो के मिले, चाप के। दूध बेचे भी ना भैंस ले जात हो। तब? हाँ। चच्चा दे बीमार पिया, पिया। 30 लीटर पर चच्चा तोहार पी लेंगे ना। और का? टे बोल जाई। गड़िया फाट जाई त पीएम समझे, भाग से। गड़िया फाट जाई? और का? ऐसे कैसे फाट जाई गड़िया? अरे का बताई, इतना दूध हम सब ना पीबे, एक लोटा पीबे। हाँ, भैंस देखा? हाँ। ज्यादा टाइम ना हमारे पास, बताते तो हैं कि लेवे का? हाँ। हाँ, तो जाना भैंसी के दाम कितना लगल हो? कितना? 70,000। अरे भैया, का भैया, यहाँ तू आ रहा हो। हाँ, का? कहा था ने? हाँ। 70,000 मत कहा। हाँ। अरे, 1 लाख रुपया बतावा। अरे, 5,000 हमरो बनी तब न, मतलब का? समझ गए। हाँ। देखा, 70,000 एक जने देत रहन, उन्हें भगा दे। कहे, "भाग जा, भाग जा, भाग जा।" हाँ। हाँ, 1 लाख, 1 लाख। 1 लाख? हाँ। हाँ। कै रुपये लिया ला? 5,000। पाँच, जा, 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 हटा, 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 हटा। अरे, मतलब, 5,000 बयाना लेके आ ले। अच्छा, बयाना लिया ला? हाँ, दे, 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 90, 85,000 लेके आ जा, दे। लेकिन घरे रही 5,000 वो। अरे ससुरा, दादा, कुल गुड़ गोबर घरे हो? हाँ, वो। जा, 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 हटिया, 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 भाई, सोचना नहीं मिली। जा, जा तू। ये कहती, "भैया, भैंसिया बेचा मत, हम ही ले जा।" अरे, तू जाता पैसा लेके अइबा पहले। ऐसा ना, ना। हाँ। तू रहा दे, जा, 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 भाई, तोरे बस काहे करा के भगावत है? रुका रहा पहले। हाँ। अब भाई ले ही ना। अच्छा। ऐसा ना, ना, रुक। तू पहले अपने चच्चा के फोन लगाओ और हमरे गूगल पे में पैसा मंगाओ। गूगल पे में? हाँ। ई का होला? अरे, क्यूआर पेमेंट ना जाने ले का तू? अच्छा, अच्छा, जो ना, ऑनलाइन आवाला। हाँ, फोन लगाओ चच्चा के अपने ता। हूँ, ससुर ना गजब भया। तो अपने में का करे मंगावत? 1 लाख हमरे मंगाए ना। नहीं। रुका, रुका, पहले फोन उठा दे, उठा दे फोन। हाँ, हाँ, अच्छा, हाँ। वाह, क्या भैंस। कथी आली भैंस सुंदर, सुंदर भैंस, कितना नीक लगेला। हाँ, रुका, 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 वीडियो कॉल दिखाती। हाँ, देखा। देखा, देखा। ये बेचवावत है। हाँ, देखा दे, देखा दे। देखा दे। देख ला ये भैंस। देखा है, नहीं भैंस हो। हाँ, नमस्ते, नमस्ते। हाँ, ठीक भाई, ये बा पैसा। हाँ, पेमेंट भी कर दे। हाँ, का कही? पेमेंटवा में बुलावा पैसा। पैसवा? अरे, तू बतइबा कि हम बताई? तू बता दे। हाँ, तू बताओ कितना? ई कहती ना, ई 1 लाख रुपया मांगत है, नहीं का? हाँ भाई, कमे बतावत है जाना। बहुत नान मेहनकी भाई, जरा सिंगिया ऐसा घुसेर के टेढ़ होला। कहतन सिंगिया का डिजाइन में निकली। हाँ। अच्छा, मारत है? हाँ, मार दे, मार दे, मार दे। मार दे, मार दे। रुका, स्कैनर भेजा थी। भेज भाई, भेज, भेज, जल्दी भेज। हाँ, गयल। ठीक, ठीक। 5 मिनट लगी? दा राजू। काटा थी। कितना टाइम हो यार, इतना जमाना 5G चलता तो तब। अरे, 5G तो कंपनी देखा, में है ना। और अब तो हम बता दी। हाँ। भैंस ई का खा ले जानत है? हाँ। ई खाली घास खा ले। अच्छा। खा ले। भूसा अगर डाल देबा ना, हाँ, तो गाड़ी में सींग डाल के पलट देई तो। अरे बाप। गाड़ी में सींग डाल के पलट दे? हाँ, समझ ले, भूसा उसा मत दे बस। एक एक कत्तई जिन डाले। हाँ। खाली घास हरियर। हाँ। दिनों रात तो घास करे के पड़ी। दिनों रात। और का? मतलब सुतब उतब ना? अरे तोहाँ सुता के मौका आठ झउआ यह बेला, आठ झउआ वह बेला। चार, चार, आठ। हाँ। आठ दूनी 16। हाँ। मतलब 16 झउआ, एक झउआ, 16 झउआ एक दिन में खाई? हाँ, एक दिन में अरे खाई। सर, इतना मोट खियइबे ना, हाँ, उतना ही दूध बढ़ाई। इतना मोट कर पेट हुआ। 30 से 40 हो जाई? हाँ, अगर खियइबे, हाँ, और उ चोकर पोकर खिया के चक्कर में जिन पड़े। हाँ। देखा, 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 मैसेज आयल, पैसा आयल का? मैसेज आयल तोरे पे। हमरे पे कहाँ आई, तोरे पे आई, हमरे पे आई। अरे ना, तोहार नंबर भेजे। बक, तोरे पे आई। तोरे पे आई, मैं हुल जिंदा, और हाँ। ई कहते ही, अब आई, भैंसी के लगे चला, और बतिया, चला। हाँ, चला, अब अच्छा। बाहरे गर्मी बहुत बढ़िया, चला।